यहाँ पे बैठी हैं, तो यहीं पे आप बैठी रहो, ठीक है? मैं मार्केट जा रही हूँ, कुछ सामान लाना था ना, इसी वजह से हमने कहा कि नहीं है, लाओ थोड़ा मार्केट चले जाएं। तो आप मेरे घर पे बैठी हैं ना, यहीं बैठी रहो और उसके बाद मैं सामान लेके अभी आती हूँ। बच्चा, तू यह मेरवा कपड़वा पहिर के जात हियो, तोहार बूढ़ा देख पइहैं मोटकनौ, तो तुहैं बोलिहैं नाई? चाची जी, मैं मॉडर्न जमाने की हूँ, मॉडल कपड़ा पहनूंगी। ये 12 हाथ की साड़ियाँ जो होती है ना, हम नहीं लपेट पाएंगे, ठीक है चाची? और हमें ये छोटा छोटा कपड़ा पहनने को अच्छा लगता है, चार लोगों में दिखते हैं तो वो भी अच्छा लगता है। और ये 12 हाथ की साड़ी पहन लो, पहन के उसके बाद में वही घूंघट में बैठी रहो, तो हमारे बस की बात नहीं है चाची जी, हम घूंघट में नहीं रह सकते हैं। मम्मी पापा ने मेरे पढ़ाए लिखाए, उसके बाद में फिर इतना इतना सब कुछ दे के शादी किए, इतना दहेज लेके आई हूँ चाची, इतना दहेज लेके आई हूँ। मम्मी हमारी आई थी ना, तो वो बोली कि बेटा, दो टाइम खाना बनाना है, तो दो समय में एक समय तुम खाना बनाओ और एक समय तुम्हारी सास खाना बनाए। दोनों समय खाना मत बनाया करो, किसी का कपड़ा मत धोना, ना बर्तन धोना, ना झाड़ू पोछा करना। तो हम इतना दहेज दे के तुम्हारा शादी किए हैं। लेकिन बच्चा, ई मोट मोट जंघा देखाइ के चौरहवा पे जाबो तो गउँवो क चार जने रहत हैं, जवरवो क चार जने रहत हैं। वह चौरहवा पर काउ कहिहैं सभे कि हे मोटका क पतोहिया हुए और मोट मोट जंघा देखावत ही। या बच्चा, जाइत हन हम अपने घरे, नाही तो तोहार अब मोटकनौ सास देखिहैं तो कहिहैं बगलिया वालो सास आई ही, बैठ के सिखावत ही। तो ई सिखावे भरावे के तो हमार काम नाई है बच्चा, लेकिन इहे है कि हमरे तनी डरा लागत है, जो कहूँ आइ जइहैं तो बहुत बोलिहैं, बहुत गरियइहैं। देख लियो, देख लियो, भतार काटौ बैठी ही, बैठी ही हमरे पतोहे के लगे। हम जानत रहन कि जैसे अब्बे हम जाबे घेवड़ा तूरे, तैसे ये भतार काटौ हमरे पतोहे का सिखावे चल दीहैं। हम जानत रहन, आई कहाँ जात ही, इतना पहिर ओढ़ि के हो, ओह मोट मोट जंघा देखावत ही, एकरे लाज शरम नाई है। भतार काटो क बिटिया जब से आई ही, ना तो कपड़ा धोवे के सहूर, और ना तो खाना बनावे के सहूर, ना झाड़ू पोछा करे के सहूर, ना बर्तन धोवे के सहूर। खाली खाइ लियत ही तीन थरिया, ओकरे बाद मा वही बेड पर टंगरी पसारे परी रहत ही। भतार काटो, कब तक हमार जिंदगी रही कि हम यन्हे भतार काटो के बनाए बनाए ठुसाइब कि तू बैठ के ठूसो। चाची जी, हमारी मम्मी आई थी, लेकिन मोटी सास जो मेरी है ना, इतनी गत की उनका, इतनी गत की, वो रो के मम्मी हमारी यहाँ से चली गई। इतना रो रही थी मम्मी हमार, बोली, "बेटी, हम किसके घर में लाके तुम्हारा शादी कर दिए हैं?" लेकिन मोटी सास जो मेरी है ना, उसको समझ में नहीं आया, वो अपने रंग में ही अड़ी है। अरे बच्चा, का करबो, टोलवा मोहल्लवा में वैसे ही करत ही, ई नाई रहत है दादा, केहू से पैठारी राखै, केहू से नाई पैठारी राखत ही। जहाँ रही वही अकेले रही, ई नाई रही कि केहू से हँस बोल लियै, बतुआइ लियै। कब्बो नाई, एतना दिन, कई दिन बीत गवा, ई उमिर होइ गए हमरेन के, लेकिन कब्बो नाई बलाइस, कब्बो नाई बलाइस बच्चा, का करी? भतार काटक बिटिया, आई हियो हमरे पतोहिया के बैठ के सिखावत हियो, ओकरे बाद में हम तो तोहरे घरा नाई गएन, हैं? हम नाई गएन तोहरे घरा कि लाओ तोहरे पतोहिया का सिखाई दी, और तू बैठ के हमरे पतोहिया का सिखवत भरवत हियो। अगर जो कहूँ हमार पतोह दूसरे मर्दे के लइके भागी गई, तो तोहार घर हम उजार दियब। एतना जान लिहु भतार काटो, एक तो वैसे उ जब से आई ही, डोली पहकी ओकर गोड़ उतरा है, तब से ना तो उ माजे के जानत ही, ना तो उ सैते के जानत ही, ना बहारे टारे के जानत ही। और तू भतार काटो बैठ के सिखावत ही हमरे पतोहे का? तू सिखावत ही? देख लियो मोटकनौ, हम तोहरे पतोहे का कुछू नाई कहेन है। तोहार पतोह ई बित्ता भरे कपड़ा पहिर के जात रही है चौराहे पर, और हम उहै टोक दिहन है, जात रहेन रस्तवा मा। ठीक है? और हम तोहरे पतोहे का यक्को लफ्ज नाई सिखायन है, और तू अनासी के गारी देबो, तो तोहार हम झोंटा उखारि के मारब, यतना तू जान लिहो। तोहार जवन गाल चले लाग है, तो तोहार हम गलफरा फाड़ दियब, ठीक है? नहीं तो जहाँ भर ही वहीं भर रहो, उससे ज्यादा आगे ना बढ़ो। बहुत सही बात बोली हैं आंटी जी आप, बहुत सही बात बोली हैं चाची, बहुत सही। कम से कम मारेंगी दो चार हाथ, तब तो मोटी का दिमाग ठिकाने लागेगा। वैसे तो ठिकाने लागेगा नहीं कि वैसे ठिकाने लग जाए। बहुत चर्बी चढ़ा है ना, जब दो चार हाथ पड़ेगा तब ठिकाने लग जाएगी। ये भतार काटो क बिटिया, आई हिउ जब से बना बनावल पाई जात हिउ, अथर लियत हिउ, और जाए कोई बेड पर टंगरी पसार के सूतत हिउ। कहाँ गवा दहिजरी क पुतवा? उ झिनुकवा दहिजरी क पूत कहाँ गवा? कवन मेर के लइके आवा है अपने माई के? मॉडर्न जमाना के लइके आवा है? ई मोट मोट जंघा देखाई भतार काटी, चौराहे पर जाई, हमारी इज्जत बोरे खरती। मम्मी जी, अपनी जबान में लगाम दो, नहीं तो अभी दो चार हाथ लगा देंगे आपको, ठीक है? अगर समझ में ना आए तो। इतने में भलाई है कि जाके घर में खाना बनाओ, भूख लगी है हमें। हाँ हमार माई, या हमरे माई, हमरे माई हुआ ना, नदिया मह की उखर के आयु है, काहे नाई बनाए के दिया बाई? चलो बैठो कुर्सिया लगाई के तू, अब्बे हम बनाए के लाई थन दी थन, तब गुटकाई लिहो हमार माई। या बच्चा, पहिले जमाना घत नाई पहिर पइबो, ठीक है? और हम कहेन रहा तुहें कि हमें ना रोको अपने घरा, तुहें जाए क है बजरिया तो तू जाओ, चली जाओ, लेकिन तू कही चाची यहीं बैठी रहो, तनी हमार घरा रखावा किहो। यही के नाते चार ठू गरिया हमहू सुनवाए दिहु हमार बच्चा। अब हम ना आई तोहरे लगे कब्बो। रस्तवा में ना खड़ी होती तो काहे बलैबे करित, और काहे तू बैठे खरती कहबे करती, और काहे ई मोटकी गरिये दियत। ई मोटकी के जबान बहुत चोख होई गवा है बच्चा। जब तक मारी नाई जाई तब तक एकर जबान नाई कंट्रोल में होई।